हियाँ केहू न केहू, केहू न केहू पे जरूर मरत है, तू हमरे पे बेहोशे होइ जाओ ए फुलगेना। मैंने जिसे दिल दिया महबूबा समझकर, उसने उसे खा लिया खरबूजा समझकर, वह वाली हाल है। मैं जिसे चाहता रहा अबला समझकर, उसने अपने भाइयों से मुझे पिटवाया तबला समझकर। तबो गनीमत है कल्लू तोहार। आइ गयो, आओ भइया बैठो, कुर्सी लाइत है हम। लियो बैठो। बड़ी दर्द है, बड़ी तकलीफ है का कल्लू? ना पूछो यार झिनकू, लागत है कौनो सस्ता वाला जहर खाए के परी हम्मे। लेकिन ई तो कायरता है, बुजदिली है यार। ई तो हमहू का पता है यार, लेकिन का करी? फुलगेना कहा थिन बिना सरकारी नौकरी का हमरे घर वाले नाई मनिहैं। अब उनका ई नाई पता है कि अगर हम सरकारी नौकरी पाई गएन तो हमरे घर वाले नाई मनिहैं। मामला बड़ा पेचीदा है यार। सही कहो यार, बड़ी जटिल समस्या है। अबहीं उनके घर वाले सरकारी नौकरी वाला हेरत हैं, और कहूँ जो सरकारी नौकरी पाई गयो तो तोहरो घर वाले सरकारी नौकरी वाली हेरिहैं। बड़ी विडंबना है यार। यही लिए हम फैसला लिहन है कि हम सरकारी नौकरी ना करबे। तू कौनो हमें बिजनेस बताओ यार, ऐसन बिजनेस बताओ कि साल भर में फॉर्च्यूनर आई जाए। फॉर्च्यूनर का करबो यार? अरे जरावे का है यार कुछ लोग का, निकम्मा समझ लिहे हैं एकदम हम्मे। फुलगेना घर वाले तो जरि के राखी होइ जइहैं, जैसे टॉप मॉडल फॉर्च्यूनर लायन तैसे। आइ के गोड़े गिरिहैं, कहिहैं भइया गलती होइ गए हमसे, हमरन के मति मारी रही, तोहरन के जोड़ी तो ऊपरे से बन के आया है। सही कहो यार, पैसा में बड़ी ताकत है। वैसे कल्लू हमार एक सलाह है तोहरे लिए। झिनकू, वैसे जरूरत तो हम्मे रहा पैसा का। भाई, पैसा तो नाई, सलाह जितना कहो उतना दइ दी। उ तो हमरहू लगे गाजा परा है। लाओ एक एक फूंक मार दिया जाए यार, अब तुरंत ही टेंशन दूर होइ जाए। अरे पिए वाला गाजा नाई, सलाह हमरे पास अथाह है यार। तुहू यार एकदम बोके हो का? चलो उ सब बात छोड़ो, हमरे पास ऐसन आइडिया है ना कि 2 दिन में टॉप मॉडल फॉर्च्यूनर आइ जाई। साल भर घिन्नी घिसे का कौनो जरूरत नाई है। दियर ना करो, बताओ यार। तोरे घरा वाले तोका झूठे निकम्मा कहत हैं यार, बड़े काम के मनई है तैं। बताओ बे कैसे? कट्टा देखाए के। तुम यार बड़े बोका मनई हो। का भा यार? तैं निकम्मा नाई, बद निकम्मा है। काहे गरमात हो यार? मने बाप दादा जवन नाई किहिन हम करबे? अरे यार, तो वह सब तो सादा जीवन उच्च विचार वाले रहे, और तू यही उमर में खैनी मलत हो। तौने पा कहत हो कि जवन हमरे घर वाले खानदान वाले नाई किहिन वका हम करबे। अरे यार, तू एकदम लल्लुए हो का? अरे हम खैनी नाई मलित है, रगर रगर किस्मतिया के रेखवा मिटाइत है। और तुहका लागत हुई कि हम खैनी और तमाकू मलित है, आए? हाँ यार, बिल्कुल सही कहो। तुहका तो पते है यार, हमार किस्मत कितना खराब है। हाथी बैठ कर जाता हूँ तो कुत्ते काट लेते हैं। हम्मे तो लागत है तोहरे ऊपर सुकवा सनिचर सवार है, कौनो बाबा से मिलो तू। अबहीं पिछले हफ्ता गए रहन मच्छरदानी वाले बाबा के लगे। हम कहन, बाबा, कौनो ऐसन कष्ट नाई है यह धरती पे जवन कल्लू न झेले हुए। हमार किस्मत कब चमकी, हम्मे बताई दियो। बहुत बढ़िया सवाल किहे, तब काव कहिन बाबा? तो मच्छरदानी वाले बाबा कहिन, भइया, तोहार किस्मत चमके और चाहे ना चमके, लेकिन आज तुहसे केहू बहुत जोर से नाराज होई। ई हाथे के लकीर में लिखा है तोहरे। हम कहन, बाबा, आप धन्य हो, हम आप पर शक करत रहन, आप बिल्कुल सही कहत हो। तो बाबा कहिन, कैसे तू जानो बेटा? तो हम कहन, बाबा, पैसा नाई लाए हन एक्को आज हम, और इतना मेहनत करत हो तू, पैसा नाई पैबो तो नाराज होबो जरूर। बाबा गुस्सा मा आपन त्रिशूल उठाइन, हम वह से होइ गएन फुर्र। कहूँ जो बाबा पकड़ पौते तो लथियर लथियर मरते तुहें। बहुत उदास रहन वह दिन हम, का बताई तुहसे। वकरे बाद गएन हम चिरकाहे बाबा के लगे, ऐसे मुँह बनाए रहन जैसे बनाए ही। बाबा कहिन, बेटा, बड़े दुखी हो तू, का बात है? हम कहन, बाबा, जीवन में एक खूबसूरत संतान हुए, हमरे बड़ी चेष्टा रही हम्मे, लेकिन ऊपर वाले सुनते नाई हैं हमार। बाबा कहिन, बेटा, तनी यत्ते घुसको। हम घुसकेन। बाबा कहिन, बेटा, अपन हाथ आगे बढ़ाओ। हम हाथ बढ़ायन। बाबा हमार हाथ देखिन, कहिन, बेटा, संतान का योग बनत है, तुहे जल्दिए खुशखबरी मिली। हम कहन, बाबा, कब तक? बाबा कहिन, बस बहुत ज्यादा 6, 7, 8 महीना बाद। हम कहेन, "बाबा, लेकिन बियहवे नाई भय है अबहीं हमार।" बाबा दौराइन हम्मे 2 किलोमीटर, पकड़ नाई पाइन, भले कहो नाई, वह गत करते हमार की पूछो ना। कल्लू, तोहार नाव कल्लू नाई, खतरों के खिलाड़ी हुए के रहा। कबो कबो हमहू का लागत है यार कि हमरे नौवे में लोचा है। ऊ कैसे? ऊ ऐसे कि अब्बे कौनो हाई फाई बढ़िया लंबा चौड़ा हट्ठा कट्ठा अमीर आदमी हुए, ओकर नाव रख दियो पुद्दू। तो केहू से कहबो कि पुद्दू हियाँ गए रहेन तो सोचिहैं होई ऐसे कौनो लल्लू पंजू। और अब्बे केतनो बुद्धिमान, केतनो इंटेलिजेंट, केतनो होशियार आदमी हुए, ओकर नाव रख दियो बुद्धू। तो केहू से कहबो कि बुद्धू से मिलके आयन है तो कहिहैं तुहू बुद्धू, अनहू बुद्धू, बुद्धू बुद्धू से मिलते हैं। सही कहे यार। अरे नाव आव गरहू गंभीर वाला चाही। अरे नाव आव हाई फाई चाही। जैसे भोंपू पहलवान, शेर बहादुर, भले डेराए कुकुरन से। तुम यार हौ बड़े मौजू आदमी, बात यक्को गलत नाई कहत हौ तू। वैसे मनई तू बढ़िया हो, खाली फुलगेना घरा वाले समझ नाई पौते तुहका। अरे तू काला सोना हो, काला सोना। और जानत हौ ना, आभूषण के परख खाली जौहरी के पावत है, वही मेर है तोहरे साथे। झिनकू, कबो कबो हमहू का लागत है यार कि कौनो बड़ा कामे खरती पैदा भयन है हम। देखो, लागत तो सबका ही है, लेकिन कुछ दिन बाद यह होत है, भैया कुछ करो, कौनो मेर जीवन कटे। तो सुनो, सपने उन्हीं के सच होते हैं जो देखते हैं। कौन कहता है कि आसमान में सुराख हो नहीं सकता? एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो। बहुत सही। कल्लू का ऐसे न देखो, जवन चाह लिहिन है, कई ढारिन है, बस किस्मत नाई साथ दियत है। हम तो कहित है बेरोजगार मरे से अच्छा है लइ लिया जाए चार्जिंग वाला रिक्शा, उहे चलाओ, 200-400 रोज कमाओ और सीना तान के ऐंठ के चलो। बे मर्दवा बड़ा झिकझिक हुई। कैस झिकझिक? काम करो दाम लियो। बे वस तो जइहैं हंसी खुशी से बैठ के बोलत बतुआत गाना गावत, और जैसे पैसा मांगे तैसे बुखार पकड़ लिये उनका। कहिहैं पैसा केस, कवन तुहे डीजल पेट्रोल भरावे क है? कई रुपया खर्चा लाग है बतावो, दइ दिए तुहका। तब का करबो? अरे ऐसे कैसे कहिहैं, चार्जिंग नाई करे के परत है? ई बताओ केकरे घरे लाइट नाई है? कहिहैं चलो हम चार्ज कइ दीथे थोरे के, तो का करबो? अरे यही मेर होइ जाए तो कंपनी बंद होइ जाए रिक्शा का यार, हियाँ सब लाए हैं कमात हैं। नाई तू लइ आओ कमाओ, हम्मे लफड़ा वाला बिजनेस नाई चाही। तुहका कुछ बतायो बेकार है। अच्छा ई बताओ कल्लू, वॉशरूम बना है तोहरे? वॉशरूम नाई, दाल भात बना है हमरे। खाए क हुए तो मंगाई। अरे यार, लघुशंका लाग है हमरे, शौचालय के बात करित है हम। अरे तो यह हिंदी में कहि दियो यार। हम तो कही तो यार, इतना तो जनते ही होबो। अरे तो हिंदी में कहे में कवन शर्म है यार तुहें? जाओ ऐसे चला जाओ, बगलिया कई पिछुआरवा बना है वहीं। वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और हाँ, वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। आप लोग के प्यार और सपोर्ट ऐसे ही बना रहे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी के।